हाँ, हाँ। ए लड़के भैया, ए मुत्तन, बाटा? हाँ बाबू, बाटे। मद्दन बाटा? हाँ, हाँ। भैया हो, देखा हम अपने जिंदगी में कुछ तोहरे बदे बनाए ना पाए। हम दारुइये खाली पिए हैं। पूरा गाँव जान, पूरा गाँव से जानता था। हाँ। लेकिन लड़किया हम जात जब आवत हम तोहई जवन है अपने दिल के बात बताइ देत है लड़किया। अपने खेते में शीशम बाटे, ओकरे तरफ आजुक बेरन बा। उहे बेरनी में ना कुछ अनमोल चीज तोहरे सब तो छुपाए के धरे है भैया। ओका दुई भाई मिल बाँट ले ले जाया है। ठीक है भाई। हाँ, हाँ, यही राज बा बाटवा। और बाकी में झगड़ा वगड़ा जिन करा जा लड़का। ठीक है। हाँ। ए बाबू। कहो शुभम। हाँ। शीशम पेड़वा यही है। हाँ, या जी बहन यहाँ बा। लेकिन बा कहाँ? हाँ, वही वहीं देखा। खाली कहीं बा ना? हाँ, है ना? कुछ देखात ना है भो। का करबा, उनकी कमाई में बस यही बचा रहा, बाकी तो पी जा रहे हैं। बात ये सही कहा था। ले चला।